देखा था भैया बहिनी, अरे तो सबे देख ले, हमार मनसेधू हन, मार भकोसे जात हन, लेकिन एक्कौ दाईं जो कहे होए कि हाँ ललका खाना बड़ा बढ़िया बनाए हो। कभी आदमी हमार तारीफ नाई करते, यही के मारे हम कुछ नगद नेवर बनाइत नाई, दिल टूट जात है। इतना मर मर के सवेरे से उठा, काम धंधा करा, बनावा हंसी खुशी से, लेकिन मनसेधुअन का जनी कवन आदतिया हउए, जब अपने मेहरारून के कभो तारीफ करें। अरे कई देही तारीफिया त कटी न जइही, एक मारी लगत करबे नहीं करतेन। हमार मनसेधू भैया, अरे का बताई तोसे सबसे, कभो न कहे होई कि हाँ ललका ला तोहू एक आध कवर खाई ले। सबके मनसेधू हन खाई लगत हन, एक आध कवर मेहरारून के चिखाई देत हन, कहत हन ला तोहू चीख ले। हमार मनसेधू कभी नहीं करते भैया, भूलो के नहीं। अरे तोहू सबे देख ले भैया, अरे तोहे सबके सामने बा सबूत, नहीं कहबा कि ललका हमेशा झूठे कहत हिन। देख ले, खाए जात हन, जो कहे एक्कौ आखर कि हाँ ललका ला तोहू चीख ले, का कैसे बढ़िया बा कि नहीं, एक्कौ आखर नहीं। यही तो भैया, अरे हमार देहिया जर जात है। बैठा हन खात हन, जो नजर उठाई के देख ले कि हाँ ललकी का करता का नाई। ए, ए भकोसू, ए भकोसन दास, ए, ए, सुनो पहले, नजरिया उठाई के अरिया तनी पहले देखा था। अरे यार, खाई दे तू, का डिस्टर्ब करत हो? इतना बढ़िया निमोना भात मिला बा और साग। अरे बाप रे। का कहा हो? का कहा? तनी एक बार फिर से कहा था। मिला बा? कहाँ से मिला बा? फेंका पुआरा रहा का जौन मिला बा? लीले चला जात हन। और एक्कौ दाईं जब कहे होई हाँ ललका इतना बढ़िया निमोना भात बा का कैसे, एक्कौ दाईं तारीफ ही मनसेधू करत नाई। हमार खुनवा एकदम जरी जात है, भसम होइ जात है। अरे यार, तोहू गजब मेहरारू हो, तोहे पता नाई बा है, चार गदेला के महतारी होइ गई हो। कहा बा कि खाना खात की देहिया बोले ना चाहे, और रच के हम खात का है सुकून से बैठ के, तो बार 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 लगा है। का बोली हो? हाँ, का बोली? ए, तू बोलबा का? बोले लाए बटबो, ये बोलबे करबा। इतना मेहनत से बनाए ही, रच के तारीफ नहीं करते। कब से देखा थे, मार लीले चला जाते, गुटकाए चला जाते। तो कहे होई कि ला खाई ले तोहू, इतने मेहनत से बनाए हो। अरे भगवान, बनाए हो, कुल रखे हो तसलवा में, खातू काहे ने? हम कहबे, हम खियाओ तबे तू खाबू, हैं? तबे तोहार नदौड़ा भरे। गजब मेहरारून के आदत बा है, रच के नगद नेवर बनई का देही, कपारे पे उठाई लेथिन। ईब त हमार देह बरि जात है, देह। इस मनसेधू से हमार पाला परि गवा बा है, का जानी कहाँ से के हमार बियाह कराए देसी मनसेधू के साथे। आज तक का हमें गहना गुरिया गढ़ाए दे है, का गढ़ाए है? कतो घुमाए टहराए, चार गदेला होइ गए हैं, हैं? का करे हमें बिना? रच के तारीफ ये न चाहिए थे, खाना इतना बढ़िया से बनाए थे मेहनत से, रच के तारीफ नहीं कर सकता। मर जाओ नु तो है, भगवतू लूट ले जाए। देख ललकी, कह देते दिमाग मत खराब करे, नहीं थरिया उठा के फेंक देब ना, थपुआ जन मोह ले आओ, जाए कोई गिरे छपाक से, बताए देत है, चंडाल सुअर। के के कहा सुअर हो? के के कहा थपुआ असमो? तोरे माई बहिनी को होई जाए थपुआ असमो। ले अपने माई बहिनी थपुआ फेंक दे जा, जा फेंक के आवा। माई बहिनी चढ़बे रे, माई बहिनी चढ़बे, अब लगत ते लाते खाबे, वही मनई है तई। और का, उहे करत है तोहरे? ये लाते गुद्दा तावत है, का सिखाएन तोहर माई बाऊ? जब होए तब मेहरारू के लाते गुद्दा दिखाया, के तो करतब बा का? हे भगवान, ऐसन मेहरारू से हमार पाला पड़े दे है कि अब जिंदगियो हमार एकदम नरक बनाए दे, एकदम जियरा कचुआए मारे कचुआए। न बहरे रहे दे सुकून से, न घरे में दुई कवर खाई दे। का करी, कुछ समझे में नहीं आवत है मेहरारू से। चार ठे गदेला हो नहीं छोड़ देते के। का ओरिया बरबरात हो? का बरबरात है? एनिया मेरे ओरिया मुँह सीधा कई बोलत है। वहाँ बताई तो ही नगद के। बर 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 लगाया है झोनाड़ी मुँह कई के। ललकी, ए ललकी, ए कहाँ बा है रे? दिखात नहीं बा है। या, आ गई मोटका भैंसी हथी नंदन औ। एक जने कमरे न आवत हन, भूजे हमें। ए ललकी, कहाँ बा है रे? ना दिखात है। ललकी गई दाऊ घरे, आई हो हेरत हो। दिमाग वैसे खराब बा, आई ललकी ललकी करे हैं। जब देखत तब पहुंची रही कुकुर के नियन look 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 look. बिने ललकी के इनकर कुछ होत नाई, दिमाग खराब करे रहत हिन। अरे ललकी, काहे बोलत नाई है रे? हम कब से चिल्लात है, नटई हमार झुराई गवा, ललकी ललकी चिल्लात है बहिनी। सुनत हो तब बकलोल बनी हो का? के के कहो बकलोल हो? के के कहो मोटका हाथी हो नंदन हो? नटई फाड़ के चिल्लाई रही हैं, बकलोल बनाई रही हमके। ऐ का भरे ललकी तोके? आते कैसे हमसे जबान लड़ाई रही है, उल्टा सीधा हमके बोलते, कबो तो ऐसे नाई बोले। का बात बा है? और ते कैसे इतना गुस्सा में है, काली भगवती के रूप ले ले है, का बात बा है? का बताई तोसे, हमार किस्मतिये खराब बा है, जिंदगी हमार एकदम नरक हो गया बा है। तोसे बताओ तो का नगद हो जाए का? लागत भैया अरे हम गलत टाइम पे आइए का? ये तो ललकी एकदम गुस्सान बा है, आँख देखे एकदम घिरोरत है, लगत दूसरे गुस्सा हमरे ऊपर उतारे का आई। अरे बहिनी ललका गलती हो गया, हम जोन चली आए। अरे बहिनी का करी, अच्छा हमके माफ करू, हम चलत है, चलत है हो। अब कहाँ जात हो? आई हो तो बोला, कहाँ चली जात हो? बकरा का बात बा है? अरे बहिनी ललका, ऐसे तू हमसे गुस्सा में बोलबू तो हम का बताऊ तोहे, का दिक्कत परेशानी बा है? ए नाही बड़की जीजी, तोसे गुस्सा में ना आई है, हिनसे गुस्सा में बा है, थपुआ है उसे। देखा, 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 ई सुअरिया हमके फिर बोलेस। का करी हम, एकदम कचुआई गए है, कचुआई। जिंदगी हमार नरक बनाई देहे बा। बोला वैसे बोलब, का करबा? तू हमें हमेशा बोलत है, हम ना बोलत तोहे, लाज लागत का वही की? अरे पागल औरत, घरवा में ते हमके तो बोलबे करत है, जे बहरवा से आवत है चार मनई, ओहनहु सामने हमार बेइज्जती ते कहीं ना आवत है, हैं? मैं मनसेधू होए से कौन फायदा बा है, बताओ? अब तू लगत करेले लात खाबू तब सुधरबू। अरे छेदी भैया, ऐसे कैसे बोलत है, हैं? मेहरारू कौनो मर्दानगी हो का लाते गुद्दा वाली? अरे समझावे बुझावे बा तो जबान बा, समझाई दे, जुबनवा समझाई दे बा, कटिया बा का? लात गुद्दा उठाई रहा है। अरे मोटका भौजी, तू नाहीं जानतू, ई चंडाल हो चंडाल, हमेशा दिमाग खराब करे रहत है। चंडाल तोहर माई बहन हो जाए, मौसी हो जाए तोहे, समझा? हमके चंडाल उंडाल कहे हो जिन, बताई देत है। सुअर या सपना बाहन, हमें सुअर सुअर कह रहत हैं। अरे, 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 ई तू सब कहाँ बहस करत करत कहाँ पहुँच जात है? सुअर है, हे, हे, हो, हो, ई सब बड़ा अच्छा वर्ड हो का? तुम बोलत जात है। खाना पीना खात है, अन्न खात जात है, लेकिन सहूर नाहीं बा है। खाना पीना खात के समय उल्टा सीधा बहस करत जात है, लात गुद्दा है, सुअर है, कुकुर है, हैं? यो कौनो भाषा हो तोहार दुनो जने के? चचा गदेला के माई बाप होइ गया है, लेकिन एको पैसा के बुद्धि नाहीं दुनो जने के। अरे भौजी, तू नाहीं जानतू यार, हमार एकदम दिमाग खराब कर देबे। इसके खाए क्या बैठे है, बर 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 लगाई रही भाई मेहरारू। कुछ ना बड़की जीजी, इतना बढ़िया बनाया है, ये आदमी कबो तारीफ नहीं करते कि हाँ ललका कैसे बा, कैसे ना, नमक तेज बा, का टेस्ट बा, कुछ कभी नहीं कहते। दूसर मनसेधू हन, टेस्ट बढ़िया रहे, बताई हाँ इतना बढ़िया का, कैसे हो, इतना मेहनत से बनाए हो, दो चार कवर खियाऊ देते, लेकिन ये आदमी कभी नहीं। ऐसन काहे करत हो छेदी भैया, ऐसन काहे करत बतावा? मेहरारून के का चाहबे करत है? रस के दुई बोली बोल दे, मीठा बाणी बोल दे, रची तारीफ कई दे, कटी ना जावा तू सब, हैं? गहना गुरिया हमेशा नहीं गढ़वाई देता कि खुश रही। अब बनाए ही रस के तारीफे कई देबा त का छोट हो जाबा? अपने महतारी बाप का घर छोड़ छोड़ के आई थे हम सब, तो सब घर गृहस्थी बसाए, लड़किया बच्चा रहत हैं, कुल देखी थे जिम्मेदारी। रस के तू सब तारीफ कई देबा त कौन बेजाय बा का? बतावा, तू अपनी बुद्धि सोचा, पढ़ा लिखा बा। बतिया सही कहत हो भौजी। सही नहीं कहत है भौजी, सही बटबे की है बतिया। और का चाहबे करत है हमरे सबके, हैं? का चाहत है कि मनसेधू अच्छे से बातचीत करें, बोले बतियाएं, रची घुमाई टहराए दें, का तू सब छोट थोड़ी न हो जाबा? ये कुल चाहत हमें सबे के प्यार मोहब्बत से मिलजुल के रहा दोनों जने। खाना पीना खाए बैठा है तवन लड़ाई करे हैं, ई देहे लागे दे खाना। और ललका, तू कम नाई बाहू, जब खाए बैठा है तो खाए देहो तू सुकून से, जरूरी खाते देहे तोहार तारीफ करे तबे। अरे तोहरो भूख लगा, तोहरो निकाल के खाए ले, पता चल जाए कैसन बा है। जब आदमी जानत है ना कुछ बोले ही, तो झूठे तो बर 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 लगाया हो, तो गुस्सा आवबे करे, कतौ से आयन घूम टहर के खात पियत हन। हम मानत है बड़की जीजी, हम मानत है हमार गलती है, लेकिन ये तारीफिया नहीं कह सकते का? सवेरे से उठी है, इनके मनपसंद निमोना भात बनाए, अपना सफर सफर गबर गबर खाए जाते हैं, लेकिन एक जाए जो कहे यहाँ ललकी इतना बढ़िया बोले तो का गबर खाए ले, कभी आदमी तारीफ नहीं करते। हमके कुछ न चाहे बड़की जीजी, कुछ न चाहे, खाली हमके अच्छे से रखे, हमके प्यार मोहब्बत करे, हमके तारीफ करे बस। ए ललका, हमसे गलती हो गई, हमके माफ कर दे, हम तो उल्टा सीधा बहुत कह दिया, हमके माफ कर दे, आज के बाद हम ऐसा ना करबे। अब जैसन खाना पीना रहे हम बताई देवा करबे, हाँ, हमके माफ कर दे। ले भैया रे, देखा दोनों जने में प्यार मोहब्बत होई गए, बढ़ गया, सुलह सपाटी होई गए। अरे तो दोनों जने हंसत जाबा कि ऐसे मुँह लटकाए रह जा जब एक हाथे के हंसत जा दोनों जने। ए बड़की जीजी ना आई होतू तो हमें लगत ऐसे गुस्सा बना रहते, हम सब हमेशा झगड़ते ही रहित। तो आई गयो समझाए दू, बहुत अच्छा करू बड़की जीजी। हाँ भौजी, समझाए दू हमें सब बहुत अच्छा करू, नहीं तो हमारे ऊपर तो बहुत गुस्सा चढ़ा रहा, हम आज इनके मरबो करी। चलो बढ़िया कियो जौन आई गयो। दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो भैया बाबू लोग, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। तो भैया बाबू लोग, आप लोग भी अपने घर परिवार में जो कोई भी सदस्य हो उसकी तारीफ करिए, प्यार मोहब्बत करिए, हंसी खुशी से रहिए। तब तक के लिए टाटा, बाय बाय, सी you.